हे देखा बहिनी, हमरे घर का दशा देखा, एक जनी बैठे बैठे सोवतिया है बहिनी, और एक जनी वलर के सोवतिया है। यनके सबके देखा बहिनी, सबके मजना धौना हुअत बा, और हमरे अबहीं सोवतई परा बा बहिनी, देखत यहा। लहसुन मारे खर के भवा बाटे, लहसुन एकदम वही दबाए गवा बहिनी खर के मारा। कहेन कि सबेरे उठ जइहें, खाना पीना बनाए लेइहें, चली जइहें, तीनों जनी मिलके भौर जइहें, निराए जइहें, सफा होइ जाए तो चले लहसुनवा जल्दी तैयार होइ जाए। इनके सबके देखत यहा बहिनी कौन मेर सोवतिया है, केहू बैठ के सोवत बा, केहू वलर के सोवत बा, इनके सबका भिनसारे नाई होत बा, सबके खाना पीना बन के फिट होइ गवा। हे देखा मोटकी हमरी जान सपनात बा, सपना देखत बा, तब्बे हमरी जान सोई नहीं गए। ललकी, ए ललकी, मोटकी, ए मोटकी, अरे दुइनो जनी का भिनसार नाई होत बाय हो, सबके खाना पीना बन गया। कहेन कि बहिनी उठ जइहें, सबेरे चली जइहें खेते, निराए देइहें, लहसुन भौर देइहें। हे देखा ललकी के बहिनी, ई तो खर्राटा मारे बा, घट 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 करती बाटे ई तो। ए ललकी, ललकी रे, उठियो ना, डंडा लेके आई का जानो। हे देखा बहिनी, हमरी जान आज इन्हन दोनों मिला कुंभ नहाए चली गए हैं सौते मा। तब इन्हन उठती ना है बहिनी, देखत यहा यही कुछ कौनो घट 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 करती बा, कौनो मुँहवाई आवती बा। कुछ कहती है अम्मा? अरे सोवत है रे ललकी की जागत है तै? तै तो सुनती है, बोलती है, और उठती ना है, लेकिन ललकी, ए ललकी। अरे तब अम्मा, आज हमरे सब सपने में चला गए रहन कुंभ नहाए, और वही कुंभ नहात नहात हम सौती रह गए, हमें पता ही नहीं चला कब भिनसार भवा, कब सुबियर भवा। अरे ललकी, उहे त हम आके यही देखत हई कब्बे से, कौनो खर्र खर्र करती है, कौनो बोलती है, कौनो घट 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 करती है। हम सोचत है कानी कुल पगलान है हमरे घर कुल बहरवा सोवत है, कौनो बैठ के, कौनो वलर के, कौनो फाँ फाँ करती बा, कौनो घट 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 करती बा। हे देखा, एतना दिन चढ़ा बाटे, और यही बूढ़वा खड़ी है, यही ललकौ बैठी है, हमका एक्को जनी जगउबई नाई किहिन। और हम सोई गए रहन, सपने में कुंभी गए रहन, वही कुंभिये नहात नहात हम सौती रह गयन, केहू गोहरउबो नाई किहिन, दोनों जनी यही है तो। अरे तो दीदी का गोहराई, हमहू तो सपना ही देखत रहन, हमहू तो सौतीन रहन, हमहू तो कुंभिये नहाए चली गए रहन सपनवा में, हम तो यही बैठन बैठे सोई गए रहन है। हे बूढ़ा जो नाई खड़ी है, खड़े खड़े देखत यहाँ ना कि दोनों मिलक जगाई दिए, टहल बूत करे खेते ओते जाए के बाटे। ए, का जगाई तोहरे सब का? रोज हम ही जगाई तबे उठा तोहरे सब जनी, अपना से ना उठे के चाही। देखत यह लहसुन में दुनिया भर उसियार भवा बाटे, लहसुन हम दबान बाटे, एकदम छोटे छोट बा, खर देखा वतना बड़ा बड़ा होई गवा बा। तोहरे सब का ना जान परे के चाही, सबेरे उठी जाई, खाना पीना बनाए लिए, चली जाई खेते, ओकर निराई डारी, भौर डारी, और प्याजू भौरे लायक होई जात बा। और तोहरे सबका जानी नाई परत कुछ तो आयन तो देखे, देखत है केहू घट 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 घट, केहू फर्र फर्र करत है, का करबे करी हम। बंद हो जात बा मोबाइल, ये भवानी। अच्छा तो जब उठी गए दोनों जनी तो का बैठी है, जा फटाफट काम करा, खाना पीना बनाई खेते में पहुंचा, तीनों जनी उन्हें बुलाई लिया, दखिनहा बुलाई लिया, तीनों जनी जाए खेते में पहुंचा। दीदी, हम तो आज सपना में कुंभी नहाए चली गए रहन। अरे, बहु बढ़िया लागत रहा कुंभिया में, सपना में बहु बढ़िया लागत रहा। अब हम तो दीदी घरहू में ना गए, नहीं बैठे बैठे सोई गए वैसे। बहुत रात ले सब जने खाइन पीन और यहीं बैठ के खात रहन, खात खात हमरे उंघाई लाग, यहीं ऐसे बैठ के सोई गए। फुरै ललकी, आज हमहू गए रहन कुंभिया में। आज हमहू यही दुआरवा हमहू वल्ली गए रहन है, यही दुआरवा वल्ली गए हैं। हमरे उंघाई के लागी रही, हम कहेन यही दुआरवा चलत हई वल्ली जाब, सोए जाबे और सबेरे उठे को बाटे, सबेरे उठ के काम करे के रहे। लेकिन वह कुंभिया नहाए चली गई रहन बहिनी सपनवा में, और कुंभिया बहु नीक लागत रही, बहु नीक लागत रही। वहीं से ना हमारे लौटे के मन कहत रहा और ना हम जगतीन रहन। तो जानियो ललका बहिनी, चलो वही बड़के भदिया लमा झट से चाउर धोवा तू, हम आलू काटी, गोभी काटे, और वही मुरई काट के डार दिए, वही प्याज काट के डार दिए, वही टमाटर काट के डार दिए, वही दाल डार दिए, वही आटा डार दिए, सब कई सटल्ला मिला के तहरी बनाए लिया जाए। और ना सब्जी काम रहे, ना दाली काम रहे, ना रोटी काम रहे, कुल मिला के एक बनाई लिया जाए। और धई दिए, हाली से लगाई दिए, भल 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 चुर जाए, हाली से तैयार हो जाए, खाए वाए झटपट चला खेतन तीनों जनी चली, निरावा जाए, भौरा जाए आराम से। हाँ दीदी, बहुत सही दिमाग लगाई, चला ऐसे करा जाए, आज सब एक मिला सटल्ला बनाए लिया जाए, जल्दी बनी जाए, जल्दी खाए पी के भाग चला जाए, खेते पहुंचा जाए। तू वहाँ हियाँ दाल बनावे, भात बनावे, रोटी बनावे, सब्जी बनावे, सबसे बढ़िया कुल एक्के मिला के बनाए लिए, नमक वमक कुल एक्के में डार दिए बहिनी, और लगाई दिए हाली से, चुर जाए हाली हाली, खाए पी के चला फरहर होई खेते मा। हे दीदी, भदेलवा त हियरे नाय मिला, इहे बड़की करैया मिली, यही में धई देहन, लेकिन बड़की करैया दीदी बहुत उतैली बन गया हमार धरे पे। बहुत जल्दी सटल्लवा बन गया दीदी। चला खाए वाए के अपने सब चली खेते। अच्छा तो तू यही बैठी है, कुकुर उकुर देखियो, और जाई हम दखिनहा को बुलाए लाई और तीनों जनी खाए चला जाए खेते, निकर चला जाए बहुत जल्दी, बहुत लेट होइगा आज। अरे तो ललका बहिनी, उ माटी करहिया बहिनी, मटिया करहिया मा के खाना बहुत चोखात है बहिनी, बहुत नीक लागत है। चाहे अबे खाई तो देखियो कितना बढ़िया बनत है माटी के बर्तने में खाना। तो ललका बहिनी हम यहीं बैठी हैं, जा तू दखिनहा बहिनी बुलाए लावा और तीनों जनी खा लिया जाए, चला जाए खेते पहुंचा जाए झट से, जतरा दियर भरा है बहिनी, वतने सटल्ला बनाए में उतैली होई गवा। तो काहे के दियर लगावत है ललका बहिनी? सटल्लवा काढ़ा जल्दी, तीनों जनी खाए चला जाए खेतवा का, बहुत लेट होई गवा आज बहिनी, बहुत लेट होई गवा अपने सबका। अरे दादा रे दादा, दीदी, ई कवन व्यंजन आय आज बनावा है अपने? के बनाइस एका दीदी? अरे दखिनहा बहिनी, हमहिन बनायन। आज सोवत रहन है और सपने में चली गए रहन कुंभी नहाए, पांच बुड्डी मारत मारत हमें बहुत दियर लाग गए, जागत नाय रहन है, सोई गए रहन बहुत लेट हमहू और दीदी बहुत लेट उठिन आज, वनहू सपने में कुंभी नहाए गई रही। तब बूढ़ा आइन गोहराइन त हमरे सब उठेन बहिनी, त कहा गवा चला बहुत लेट होत बा, चला कुल मिलाई सटल्ला बना लिया जाए। यही बहिनी आलू डारे है, गोभी डारे है, टमाटर डारे है, चाउर डारे है, दाल डारे है, नमक डारे है, मसाला डारे है, पानी डारे है, अदरक डारे है, लहसुन डारे, सब डार के हम सटल्ला बहिनी धइ दे है। और मटिया करई हम बनाबा, बहुत मस्त महकत बा। चला खाए वाए चली खेते। दीदी, आज तो बढ़िया नया आइटम देखात बा, आज तो मजा आ जाए खाए में। ये तो कहियो बहिनी नाई खावा गवा बा। हे बहिनी दीदी, जे वीडियो देखत हुए, जेका बहुत लेट होत रहे खाना पीना बनावे का, तो इसे सब जनी बनाए लिहू। वही में दाल डार दिहू, वही में चाउर डार दिहू, वही में आटा डार दिहू, वही में गोभी डार दिहू, मिर्चा डार दिहू, वही में अदरक डार दिहू, टमाटर डार दिहू, मसाला डार दिहू, नमक डार दिहू, पानी डार दिहू, जलाए दिहू, सारे चुर के तनका भरे तैयार हो जाए खाना, कुल व्यंजन हो जाए। तो बैठा दीदी, ऐसे खड़े खड़े खाऊ, बैठा खावा जाए, चला जाए, बहुत देर होत बा भाई, खाए के निकरा जाए खेते, नहीं तो भाई बूढ़ा कौन हुआ से यहीं है, फिर अब टॉय टॉय लगाई है यहीं दुआरे बैठ के। नम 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 नम। अरे, ई तो बहुत मस्त खाना बना बा रे दखिनाही ललकी, बहुत बढ़िया भाई सटल्ला वाला खाना बना बा, बहुत मजा आवत बा। बहिनी, हम तो अघाइ गए, ढेकराई लागे ना, अब हम तो ना खाब भाई। और तोहरे सब जल्दी जल्दी खा चला, चली खेतवा पहुंचा जाए बहिनी, बहुत लेट होत बा। नम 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 नम। ई तो पूरा ही बहुत बढ़िया खाना बना बा, ई तो बहुत मस्त खाना बना बा भाई, जौन सटल्ला बना बा, बहुत मस्त खाना बा। तो दीदी, हमहू खाए लेहन, हमहू अघाइ गएन एकदम, आज ढेर के खाए ले है दीदी खाना, अब ना खाए की हिम्मत बा, अब ना खाबे, चला चली खेतवा, बहुत लेट होत बा। नम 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 नम। अरे फुराई दीदी, बहुत मस्त खाना बना बा। हम तो जानती ना रहन सटल्ला खाना बनावे ते इतना मस्त बनात है, नहीं तो हम तो और कहियो ऐसे बनाए होई। तो बहिनी दीदी जे देखत हुए वीडियो, जब देर होत रहे ऐसे सटल्ला बनाए लिहू, बहुत चटपटेदार खाना बना बा, एकदम मस्त बना बा। देखत यहाँ बहिनी हम ढेकराई लागेन, ये एकदम मस्त होइ गए, खाए के चलत है खेते लहसुन बौरे बहिनी। तो चला दीदी, अब चला जाए हाली हाली ओका लहसुन उसुन निराई दिया जाए, निराई भौर ओर के आवा जाए। हे लंकटवा भैया, तनी अगवा दियक तो, हे दियक भैया, अगवा दियक तो, जमानवा ही बदल गया भैया अब तो। तनिका गौर से देखा हो, तनिका गौर से देखा, बदल गवा स्टाइल ए भैया, स्टाइल ए भैया, गोबर काछे वाले हाथे में टच मोबाइल ए भैया, गोबर काछे वाले हाथे में टच मोबाइल ए भैया। तनिका गौर से देखा हो, तनिका गौर से देखा, बदल गवा स्टाइल ए भैया, स्टाइल ए भैया, गोबर काछे वाले हाथे में टच मोबाइल ए भैया, गोबर काछे वाले हाथे में टच मोबाइल ए भैया। तनिका गौर से देखा हो, तनिका गौर से देखा, बदल गवा स्टाइल ए भैया, स्टाइल ए भैया, गोबर काछे वाले हाथे में टच मोबाइल ए भैया, गोबर काछे वाले हाथे में टच मोबाइल ए भैया। तनिका गौर से देखा हो, तनिका गौर से देखा, बदल गवा स्टाइल ये भैया, स्टाइल ये भैया। गोबर काछे वाले हाथ में टच मोबाइल ओ भैया, गोबर काछे वाले हाथ में टच मोबाइल ये भैया। तनिका गौर से देखा हो, तनिका गौर से देखा, बदल गवा स्टाइल ये भैया, स्टाइल ये भैया। घसिया छीले वाले हाथ में टच मोबाइल ये भैया, घसिया छीले वाले हाथ में टच मोबाइल ये भैया। हाँ तो भैया और बहिनी, आज के वीडियो बस यहीं तक। अब मिला जाए अगले वीडियो में। तो भैया बहिनी, वीडियो नीक लाग हुए तो हमरे वीडियो का लाइक किहा, चैनल का सब्सक्राइब किहा, लाइन में लाग रहा, वीडियो देखा किहा और गाना सुना किहा, आनंद लिया किहा भैया बहिनी दीदी। और कह दिया।